हाँ दीदी, जल्दी जल्दी चल, बस अड्डा तक हमरे पहुँचे ही वाली हैं, चल। लड़कवे नहीं देखात रे बसंतिया। अरे दीदी, कुल लड़कवे अपने लोग खानी ना होशियार हैं, होशियार। उनरे बस अड्डा तक पहुँच गई होइहैं। अब अपनहू लोग जल्दी जल्दी परग फानो और चलो जल्दी से। हाँ रे बसंतिया, सबके लड़के काजू बादाम खाए खाए होशियार होत हैं और हमन के लड़के हमन के दिमाग पाए पे होशियार होइ गए हैं। तब का रे दीदी, अपने लोग के लड़के ना अपने ही लोग के दिमाग पाए हैं, होशियार हैं, होशियार। अब आज एक बात देख लो, भौजाइन के कैसे उल्लू बना दियन हमरे दोनों मिले। चश्मा पहिरा देन, टोपियो पहिरा देन, आ निकलो आइन हार झुमका और पतन के लइके। सही कहत है, टोपी चश्मा कुल पहिरा देन, उल्लू बना के चली आए। हाँ, वही सास पतोह परेशान हुए, हार झुमका कहाँ गए, हार झुमका कहाँ गए। चंपा बसंती के ना जातन कि हार कुल उठा लइ गए। अब मोटका पतोह कभी गिना, हिये रे, हिये रे, हार कहाँ गए? मुँह यस मुँह ना, पूरा मुँह भर में आँख भर देखात है, हार पहिरे लायक उनके मुँह है? हार तो हमरे सबके पहिरे लायक है। कितने सुंदर है रे हमरे। चल बसंती चल, जल्दी जल्दी घरे चला जा, नीक नीक साड़ी पहुँच के पहिरा जाए, अब फोटो खिंचा गए हम तुम। हाँ हाँ रे दीदी, सही कहत है। ए चंपा बसंती, जहाँ हो वहीं रुक जाओ, ओकरे आगे कदम ना बढ़ाओ। अरे मोरी माई, बसंतिया, ई तो कुल भौजइया हो आपन। अरे दीदी, कुल भौजइया हो आपन। लगत है कि अपनी पतोहिया हल्ला कइ दिए ही कि घरवा नाई है हमरे पास। हेरहो मचा बा, हेरहो। हेरहो मचा है, हेरहो। सब जने के शक होइ गया अपन सबके ऊपर। भागो दीदी, भागो, ई नाते भागो, चलो भागो। अरे बसंतिया, भागो। भागो भतार काटो, भागो। देखी तो केतना भागे थू। आओ तोहरे पतन के तो झोटा पकड़ के दोनों जनी के उन पेड़ में ना बांधन, तो हमार नाव नहीं मोटका देवी। हाँ, हमार जिज्जी, आज तो उनके सबके खूब अच्छे से सबक सिखावा जाई। दलिद्दरिन हो, दलिद्दरिन, दोनों मिली महा दलिद्दरिन हो। माई से तो फुसला फुसला कुल जेवर पात हड़प लिहिन, अब पतोहियो कुल आ गई, ओकरे जेवर अब नजर लगावत हिन। भतार काटो, ये हमार जिज्जी, ऐसी ना चलो। हाय चियारी खेतवा में के ना निकल के नहरिया पार कइके हमरे ही अगवे रास्ता में खड़ा हो जावा जा चली, शॉर्टकट रास्ता से। हाँ, अपने लोग पहले पहुँच जावा जाए, पहुँच के खड़ा हो जावा जाए इनके राही में। हाँ बड़की जिज्जी, दखिनहिया सही कहा थी, शॉर्टकट से चलो, शॉर्टकट से चलो। हाँ चल चल चल। अरे हलवाइयन के बिटिया बे, घर के बात घर ही में रह दो, काहे तोरे डंका पीटे हो रे? का बताई चंपा बसंतियन के, इनन के दोनों मिलन के मारे हमार करेजा नचाई जात है। कौन जरूरी रहा ओकर पतोहिया खार ओर चरावे के? माने हम कमती दिए रहन उन्हन के, जेवर पात दलिद्दरिनियन के, नाई पेट भरा था, नाई अघा हुआ था उन्हन के। इन्हरे दोनों के नाते ना हमहू चार बात सुनब हमहू। तो नहीं रहा थी ना माई लोग, बैठे बैठे खाते हैं ना सामानो जेवरो चरावत हैं। आज तीनों हलवाइन के बिटिया उधरा दी। आज छोड़िया नहीं भतार काटो लोग के, जौन चट्टी में लोग खाते हैं सामानो चरावत हैं। अब हम का करी, कैसे बचाए इन्हन लोग के? कुछ ना तो कुछ हमें करही पड़ी इनके बचावे खातिर। हम ना बचाई ना तो नैहर के दरवाजा बंद हो जाई दोनों माई लोग के। अरे हलवाइन के बिटिया बे, सुन तो हमार बतिया तू रे। कौनो ना सुनत, देखो जैसे लिल्ली घोड़ी भागत हैं तीनों मिली। कहा ललका दखिनहा, कहत रहे कि अपने लोग सबसे पहले पहुँचब, कहूँ रे तो नहीं सबसे पहले पहुँच गई नहीं। नहीं हमार जिज्जी, उनके लोग कहूँ नहीं गए होइहैं। अब्बा ई रास्ता हो जइहैं, अब्बा ये ऐसे तो खूब कचरा जिगवा अच्छे से लतियावा जाए। अरे ये हलवाइन के बिटिया बे, कहाँ गए रे तोरा कुल मिली? बड़की जिज्जी, ई बुढ़िया बहुत टर्र टर्र कहा थी। हम तो कहा थी पहले ही बोलती बंद करा, पहले ही कूचा जा चलो, लत में मुँह में। अरे बाप रे दादा, दौड़त दौड़त कचूमर हमार निकल गई रे बाप रे दादा। करे हलवाइन के बिटिया बे, तोरा तोरा मार हरबे का तोरा हम्मे, मार हरबे? कितना बलाए तो गोहराए तो रुक जा, रुक जा, लेकिन लल्ली घोड़े ने कतन दौड़त तो तोहरे पचन रुकत नाई हो। का जानी कहाँ भगवान सूता है, तुहा नाई पूछत है कि नाई जल्दी तुहा पूछ ले। अम्बर के घड़िया पी के आई हो तुम और तोहार बिटिये, जौन मरे के ना हुए नाई ले लू। का जानी कहिया मरबू कि हमन के छुट्टी मिली तोहरे लोग से। ए मोटका झिन्नन के बिटिया, हम काहे मरी, तोर माई मर जा। ए बूढ़ा, हमार माई धरती के बोझ नाई हो, बोझ तू हो तू, तुहे ज्यादा जरूरी है मरे के, तू मर जाओ। ए बूढ़ा, तुहा केउ कहे नाई रहा हमन के पीछे दौड़ो तू, अपने दौड़ी दौड़ी आवत ही तू। बुढ़ान जो नहीं के, अरे कब्बो तो हमन के पक्ष ले लिहा करो, जब देखो तब बिटियन के गलती पर्दा डारे रहत हो। कौन गलती हमार बिटिया कइ दिहन रे भतार काटे? कौन गलती कइ दिहन तोरे अनाड़ा मुड़ा लेके दौड़ी हम मारे हमार बिटियन के? देखो बूढ़ा, हमार दिमाग बाटे खराब, और हमसे ज्यादा बहस ना करो तू। अभी हम बात करे मूड में नाई है, हाँ, ई ना तो हमसे बात ना करो, ना तो ज्यादा गुस्सा लागे ना तो हम उंगला तहरे मुड़वा दे मारो टन्ने से। अरे मोरे माई रे, अरे तो शेरनी होइ गई दादा। कहूँ सही में हम्मे झपट न लेन रे। बाप रे बाप, हम जाई साइड में होइ जाए, ई मारे दोनों भतार काटू लोग। चल दीदी, चल निकल दिया जा, बस 2 मिनट और लागे बस अड्डा पहुँचे के। आवे माई लोग आवे, पीछा करत हन, पीछा हमन के, हमन के पकड़ पइया, पकड़े आवे। अरे बसंती, वो मोटकनी हाथ हाँफ गई, हाँफ। घूम के चली गई होइहैं मोटका ना हथिनिया, मने हमन केतना दौड़ पइहैं। हाँ, हाँ, हाथी के बच्चा लोग, हाँ, हाँ, आओ तब देखी तो तहरे लोग के, के हाँफ जाता, के नाहीं हाँफ जाता, आओ तहरे बच्चा। दूसर कौनो राह नाहीं पकड़ पावत है माई लोग, आवत ही नहीं रहिया। आओ माई लोग, आओ, काल तोहरे पजन के आगे में खड़ी, आओ, आओ। अरे दीदी, ई तो कुल भौजी के पहिले आके खड़ी हमन के आगे में। हाँ रे बसंती, अब का करा जा हमरे? काहे रुक गई हो भतार काटो? चलो आओ आगे ना और बढ़ो, आओ। आओ आगे बढ़ो, आओ। या तो अक्को कदम और आगे बढ़ाई ना, ये जौन देखत हो हमरा तो मुंगड़वा ना, ये से मारो तोहर गोड़न, तोहर गोड़ टूटी जाई। भतार काटो मांगे धाऊ ना। अरे भौजी, ई का करत ही? हमन के रहिया काहे छेक के खड़ी हो गवा? स्वागत करे खातिर। तोहरे पजन के बहिनी लोग, इतने दिन के बाद तोहरे लोग ससुरारी जात ही। तो उहे कहन तनी स्वागत वागत कर दी तब जा। अरे भौजी, स्वागत तो आइब किया जाता है ना, जाइब थोड़ो ना। जब हमरे सब फिर आइब तो कियो स्वागत हमन के। नाही बहिनी, हमार अभी ना मन करत तोहरे पजन के स्वागत करे के। अच्छा, अभी ना स्वागत करबू तब नाहीं मनबू? अब का माने मनावे के मन है, कुछ नाहीं रही के। अब तोहरा दोनों जन के स्वागत करे ही के पड़ी, चाहे जैसे करे के पड़ी। जौने ससुरारी में जा, तो तोहरे पजन के आस पड़ोस के मनई देखे आवे, देखे कि हाँ, मनो भौजी ये स्वागत सत्कार किहे ही बढ़ियन से। अरे भौजी, हमरे बूढ़ा के तबीयत खराब बा, फोन आ रहा, तुम जाई था, तब जाए दो ना। तोहरो लोग तो कहत रहो जाए के, अब जाए दो हमन के ना, हमरे जाब तो बताए फोन के कैसन माहौल बा वहाँ के, तोहरो लोग आए देखे। नहीं, हम तो सोचत हन हमहू चली तोहरे बूढ़ा के देखिए आओ संघरिए। ठीक बाटे, तो आओ आगे बढ़ो, जाओ अपने ससुरारी में अपने बूढ़ा लगे। हटबू रहिया में कि तब तो जाब भौजी। अरे अगवा बढ़बू तब तो हटब हमरे, बढ़ो पहले अगवा। अरे माई लोग, तोहरे लोग के स्वागत करे नाहीं आहिन, बड़का स्वागत करे आहिन। अब अक्को कदम बढ़ाई ना अगवा, और गई उन्हन के तीनों भौजियन के लगे तो मार के गोड़वा तोहार तूर दिए तीनों मिल मिल के। आ, ई का कहत है अम्मा? काहे हमर हाथवा गोड़वा मार के तूर दिए? ऐसे कौन गलती हमरे कइ दिहन? अपने ससुरारी तो हमरे जाइत है, वो भागत फिरत थोड़ो ना है हमरे। अरे माई लोग, कौन जरूरत रहा तोहरे पजन के कि मोटकी पतोही आँख बिगनी के हार ओर चढ़ावे के? कौन जरूरत रहा? कम दियन है कि तोहरे पजन के घाव नहीं हुआ था? अरे राम हो राम, ये दीदी, ये तो कुल भौजइये जान गए हैं, अब का हुई? हे बूढ़ा, आगे से हटो तो, हटो, हट जा तो, जल्दी से हटो। का हट जाई मोटकू, का हट जाई? आगे से हट जाई, जने तोहरे तीन जन मिल के हमरे बिटियन के मार के चटनी बना दियो, ई नाते हट जाई नहीं? अच्छा बूढ़ा, तोहरे बिटियन के मार पड़ी तो तोहरे बहुत पिरात है, आई ही बचावे अपने बिटियन के। हमरे पतोहिया खरवा चोरा लिया है, तब नाहीं बोला तो अपने बिटियन के कि हाँ गलती की है हमारे बिटिया बे। कैसे बोला बुढ़न के, कैसे बोली है कि जने आधा हिस्सा इनहू मिले, इनहू दे इनके बिटिया में आधा हिस्सा। बहुत ज्यादा ना बोले गोरहर की, ना बोल ज्यादा। हम थोड़ा जाने थे कि अंदर हार झुमका झालर चोराई के भागत हिन। ढेर ना बोल। बूढ़ा चाहे तू जाना चाहे ना जाना, ऐसे फर्क पड़े वाला नाहीं है। काहे से तू ना अपने बिटियन के गलती लेबू नाहीं, ना अच्छा बात सिखैबू अपने बिटियन के। मोटकी, हम माने थे हमरे गलती किया हिन, लेकिन घर के बात घर ही में रह दियो। काहे चार मनई के सामने हमके इज्जत लेत हियो, बेइज्जती करावत हियो? कौन इज्जत रह जाए हमके चार मनई में? जे देखी, ते अपने दुआरे चढ़ दे, गाँव मोहल्ला के मनई, काहे तोरे के एकदम से बेइज्जत की है हमके? अच्छा बूढ़ा, तोहरे बिटिया के बहुत अफसोस बाटे कि हमरे बिटिया के जान देते अपने दुआरे पे ना चढ़ा दी। हमरे पतोहिया जो हरा वारा चढ़ा ली, तो हमरे पतोहिया का सोचत हुई कि ये मेरे के घर दुआर हमें मिला है, बुआ सास हमार चट्टी नहीं ने। मानी थे मोटकी दुल्हनिया, मानी था, तुमन के बतिया कुल मानी था, मानी था कि अंदर भतरा काटन गलती की है इन दोनों में। इनन के ना ऐसे करे लाग रहा, लेकिन ज्यादा जोन करिन तुन करिन, अब चार मनई के बीच में तमाशा ना दिखाओ। घरे चलो घरे, देखो चार मनई यहाँ से आवत है, चार मनई वहाँ से आवत है, गेहूं कटैया चलत है, सब देखत है, यहाँ से वहाँ अपन काम करत है, देखत तमाशा। रुक रुक सब देखत है, ना नीक लागत है। चल घरे चल।